चला बैठा। चला। का चला, अम्मा ना बैठिया का बे? बैठारी ले अम्मा का मूड़े मा, ए नहीं तो। अम्मा, बैठा। कहाँ बैठा है अम्मा? कहूँ जगह है? बैठा अम्मा। तोर मेहरिया पहले है उलारी के बैठ गए, अब अम्मा के बैठे का जगह है का? सही कहती हैं अम्मा, तुम अम्मा बाद के चल जाओ, हैं? अम्मा अब जाबे न करिहे, जा तुम पंचे। अरे अम्मा, आवा तुम बैठा, बन जाई। तीन तीन मनई वैसो नहीं बैठ के जात का? लेकिन तुम्हारी अम्मा खुदे तीन के बराबर है। ज्यादा न बोलू फालतू। अम्मा, आवा। यह लड़िका फिर बिना महतारी के न डगरी। ए, उतर। अम्मा का बैठन दे पहले, बाद के तू बैठे सो। उतर। जा, बैठा जाए। ए लड़िकवा, गिरत हूँ, गिरत हूँ मैं। अरे अम्मा, तुम मोहो का गिराए देती हवा। अरे दादा, अम्मा, अरे टूट गे मोरी कमर। काहे हो, तुम्हारे तो नहीं लाग? अरे नहीं, मोरे नहीं लाग अम्मा, उनरा। आई मोर जिंदगी बच गई। आ नहीं बतावा बहिन, नवरात्रि के शॉपिंग वॉपिंग परी रहती बतावा। अरे अम्मा, तुम पता नहीं कैसे बैठी हो। आई जैसे बैठा जात लड़िकवा तैसे तो बैठी हूँ। अरे नहीं हो, अम्मा के गलती नहीं है, वह बात यह है कि अम्मा के थोड़ा वजन ज्यादा है, तो यही के मारे झुक गई गाड़ी। अरे नहीं दुलहिन, वजन वजन ज्यादा नहीं है, वो कुछ हवा का चक्कर रहा है जाने। हाँ हाँ, तुम कहाँ मनिहा कि वजन ज्यादा है, बहुत उलरी रहे, चले का अब ना जाई। अम्मा, फिका होए, चला जाए? अरे नहीं दुलहिन, एमा तो न जाई हूँ मैं, मतलब अब रास्ता क्लियर। अरे नहीं अम्मा, चला को तो बतावा, साइकिल ते चला जाए। हाँ लड़िकवा, साइकिल ले आ, वही में चला जाए। काहे, ठीक रही ना? हाँ दहिजरऊ के पूत, ठीक रहबे करी। चला चाहे जाहे में चला, टाइम होत है। अम्मा रुका, मैं लेके आवत हूँ। और नहीं अब तुमसे कहना, और नहीं अब तुमसे कहना, जीवन साथी, जीवन साथी, जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना। अरे थोड़ा नीचे हे करा हो, बनत नहीं, देखात नहीं आगे का। देखा, केतनी उल्टा ही मेहरिया है। लड़िकवा कहत नीचे करो तो ऊपर का उचकत ही। बैठत बनत है का अम्मा? तुम बैठा तो तुमका समझे आवे। ऊपर का उचकत ही कहती ही। गर्दन झुका झुका एकदम पिराए लागी मोरी। अपना तो बैठी ही आराम ते। हाँ बहिनी, मैं तो राजगद्दी में बैठी हूँ। या नहीं देखत या कि मैं पहिया में लटकी बैठी हूँ, एकदम मोर पिछवाड़ा पिराए लाग है। कहत ही आराम पे बैठी है। तो मोथे काहे कहती है, कहा अपने लड़िका ते? बहुत उलरा रहा है महतारी का लई जाए का। झेले अब छके। लड़िका का करे ससु, इकट्ठे है दो जने तैयारी बनौती है, जेखा न लई जावा है मुँह बनाई। मोर तो आफत ही आ जाती। हाँ, तोर बड़ी आफत ही है। सोचत है मेहरिया न कहूँ रिसा जाए, यही के मारे टांग के लावा है। ए, ऐसी नीचे का हुई जा, थोड़ा दिखात नहीं। ऐसी सुन तो, अरे नीचे का हुई जा थोड़ा, देखा सुनत ही नहीं। वो कबहूँ तोर सुना है इसकी आजे सुनी। सुनी ले, सुनी ले। आ नहीं फेंकियो ससु तो धम्म दैया नीचे गिरिया जाके। पारी रही तो शॉपिंग फॉपिंग। ठीक है, तुम उतार द्या मोका। कहा थे धम्म दैया फेंक दे हो, फेंका तुम, उतारा। अरे तो सुनती नहीं, यही छकाए है तो का करी मनई? नहीं ठीक है, तुम उतारा मोका, धम्म दैया फेंका, उतारा मोका, महू देखो। ज्यादा ना मोका चिढ़ देवा, चुपे बैठ रहो। नहीं नहीं, तुम उतारा मोका, महू देखो। उतार दे लड़िकवा, बहुत भूखी कहते उतारे के। हाँ उतार दे मोका, उतार दे। कहते तुम हाँ महतारी यही चाहत ही। ए री छछवाल, महतारी यह चाहत ही, अपने गुनन का नहीं कहत है। मोर गुन ठीक है, अपन अपन गुन देखे मनई। बहु न जुबान तुम ओथे लड़ाओ, समझे कि नहीं? इतनी ससु मोरी आफत ही है, दोनों का लादा, इतना वजन झेला और ऊपर तिनके चकर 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 झेला। का करा ससुर, लेवही के पछतात हो। अबे ई शॉपिंग करत करत का का न ड्रामा कई मारे। मोखा तो डेर हुआ कहूँ दुकाने में न लड़ी पारे। लई लिया, और थोड़ा थोड़ा सामान लीन हो और जल्दी चलो, टाइम ना लगाओ। आइए आइए बहन जी, क्या लेंगी? अरे भैया, नवरात्रि का सामान है, कुछ नहीं करा है? अरे सब है अपने पास, बताइए क्या लेना है? अच्छा, पहले 2 किलो वो दे दिया, का कहत है, नारियल गरी, और मोखा दिया 3 किलो। अच्छा ओके बहन जी। आंटी जी, और क्या चाहिए आपको? और तौल दिया 5 किलो मूंगफली, मोखा 10 किलो। हाँ, और बताइए। और भैया किशमिश तौल दिया 5 किलो, और मोखा 15 किलो। बहन जी, आपकी बहुरिया है क्या ये? हाँ, वही आए, लेकिन तुमका कैसे पता? अरे देख नहीं रही हैं, एकदम कंपटीशन पे उतारू हैं। ये बंटवारा मांग रही होंगी और आप दे नहीं रही हैं। लुल्ल मनई है, को बंटवारा मांगी। का कहा आपने? अरे मैं ये आप कहत ही कि तुझको क्या पड़ी है, चुप्पे चापे सामान देने का, नाट बकैती करिंग। यही के मारे कहती है मेरे से ज्यादा बात न करना, because I graduate BA। ऐसा छकी हमें ये मेहरिया ते, जहाँ जात ही होई बतावत रहत ही, बीए करे हो, बीए करे हो। वो बतावा, दुकाना वाला द्याव ल्याव भुला गा है कि मोहे का ताके ही। आ ताकी कहे ना, पल्ले न परा हुई कुछ। अरे भैया, एका छोड़ा, तुम सामान द्या। ओ भैया, भैया, एक्सक्यूज मी। हाँ, हाँ, हाँ। अरे हाँ, हाँ, छोड़ा, सामान द्या। लेकिन आंटी जी, ये तो बताइए कि आप दोनों लोग एक घर की अहू, और आप मांगती है 5 तो ये मांगती हैं 10, तो मैं केखे सुनाऊं, केखे देऊं? अरे मोरी ही, मेरी सुनो मेरी। पैसवा है आपके पास? अरे है काहे नहीं, वो टोपी वाला ठाड़ है ना पीछे, वही के लगे है, वह दे। अच्छा, जिसकी आंखें मेढक जैसी हैं? हाँ, हाँ, वह है, वह है। शकल देख के तो नहीं लगता कि इसके पास पैसा है। अरे ओ भैया, बहुत ज्यादा कुछ ना चाहिए, 100-100 ग्राम दइ द्या सब चीज। अरे लड़िकवा, 100 ग्राम में का हुई? अबे नवरात्रि के कई दिन है। अरे अम्मा, देखती नहीं हो, तुम कहती है 5 किलो तो वह कहती 10 किलो, और दोनों जने मिल के मोर भट्ठा बैठार देहा, मोरे लगे पैसा नहीं है तना। बारे लड़िका, मेहरिया सम्हारी नहीं होत तो अम्मा का समझावत है। मैं ससु कोहू का नहीं समझाउत, जौन समझे आवे तौन करा। मैं अच्छा चक्कर में फंसी गा हूँ लेवा के, यही के मारे बाबूजी नहीं लेके आवत कबहूँ। वो जानत है सब मेहरियन का सिस्टम। अब मैं ससु हमदर्दी में पड़ के आ जात हूँ। ठीक है बउआ, वो मनई मोखा जिंदगी भर नासे से, अब तुमहू मोर बात न सुना। मनई मोर महतारी के सुनत रहा, आ लड़िका अपनी मेहरिया के। मोर तो जिंदगी ही बेकार हुई गई। अरे अम्मा रोवा ना, मोर मतलब यह ना रहा है। ठीक है, अच्छा लइ ल्या तुमका जौन लेक होए। अरे भाई, क्या करना है, जल्दी बताओ। बहुत देर से आप लोग दुकान को घेरे खड़े हैं, ना ले रहे हैं कुछ, ना ग्राहकों को आने दे रहे हैं। अरे आवत ही भैया। अम्मा जा, तुम लइ ल्या जाए जौन तुमका लेक होए। आ तोर दुलहिन जौन तांडव मचा है वो। अरे मैं ओखा समझावत हूँ, तुम ओखा छोड़ा। होइगा अपन काम, यह चाहती रहूं मैं। हाँ भैया, तौल द्या, अढ़ाई भर तौल द्या किसमिस। अढ़ाई भर? या केतने का कहत ही? आई मोखा समझे नहीं आवत, मैं अब केतनी कहूँ कि मोखा केतनी चाही। आ कौनो तो पूछियो तो ये हुई कि अल्ले ये बीए करे है, एखा पता नहीं है। अच्छा आंटी जी, और? अब कर कंपटीशन, बहुत कंपटीशन करत ही। पल्ले ही न परी तो का कंपटीशन करी है? छटाक भर तौल द्या चिरौंजी, और रत्ती भर तौल द्या, ओखा का कहत हैं। आइया कौन गणित निकारा है, छटाक भर रत्ती भर? मोर तो बुद्धि नहीं काम करत ये। अपने मनई ते पूछो का? ए, वो बोंग मनई, ओखा कहाँ पता हुई। ए, ऐसी। का है? है ना, ऐसी आओ। ए, ऐसी सुना, तुम्हारी अम्मा कितना पढ़े हैं? कक्षा 5। हाँ, यही के मारे यार। का यही के मारे है? अरे, यही के मारे पता नहीं का छटाक वटाक करे में लागी हूँ। तो तोखा नहीं पता का? तू तो बीए करे है। आई तो मैं बीए तो कीन हूँ, पर मैं छटाक वटाक नहीं पढ़ी। तो कैस पढ़ाई पढ़ाई तू? आई मैं बहुत होशियार रहूँ ना छोटे में, तो मोर महतारी बाप जब एडमिशन करावेंगे तो मास्टर कहन लाग कि इतनी तुम्हारा टैलेंटेड बिटिया है, तो तुम सीधा एक 6 में एडमिशन करावा। तो मैं कक्षा 5 पढ़े ही नहीं हूँ, यही के मारे मोखा ये सब नहीं पता। तुमका तो पता हुई? अरे मोहू का नहीं पता। हाँ तो तुमहू स्कूल के पाछे पढ़त रहे हो या नहीं? ज्यादा फालतू ना बोलू, जौन बात कहत है तौन सुनू। सुनावा। महतारी पूत खुसुर फुसुर लाग तो रहे, कुछ खिचड़ी पकावा हुई है। अरे खिचड़ी नहीं पकाए हूँ, अम्मा कहती रहे कि बउआ ज्यादा पैसा नहीं है तो थोड़ा थोड़ा सामान लइ लीन जाए, तो मैं कहूँ लइ ल्या, तो कहन लाग कि दुलहिन ना माने कहो, तो मैं कहूँ अब दुलहिन का बता दिया हूँ कि अबे पैसा नहीं है तो मान जाई। तो मान जाइए ना तुम। काहे मान जाऊँ मैं? मैं हेन बैग टांग के का तुम्हारी दुकान देखे आई हूँ? मान जाइए ना। अरे यार माना करा, नवरात्रि में दइया ना खाओ ज्यादा, थोड़ा थोड़ा खा लीन हो। हाँ, ताकि झुरा जाऊँ मैं। और घर का काम सब तुम्हारी अम्मा कर दे है नहीं? अरे अम्मा न कर दे हैं, थोड़ा थोड़ा सब जने कइ लीन हो, कितना काम है। ए मोरानी, ए करेजा, मान जाना। ए भाई, पहले तो तुम ये हाथ दूरी रखा, ऐसी उसी हाथ लगा लगा खजुआवत रहत है, वो है मोरे मुँह में लगावत है, दूरी रखा। और मैं माने के तैयार हूँ, लेकिन एक मोर शर्त है। कौन शर्त? मोखा एक धोती लेक परी। हाँ ठीक है, लइ लीन से 200-400 के। 200-400 के नहीं, तुम्हारा मुंह। अरे भाई साहब, यहाँ हल्ला न मचाइए बहन जी। एक तो आप लोग जब से आ गए हो तो ऐसा नाटक फैलाए हो, कोई ग्राहक नहीं आया आप लोगों की वजह से। अरे रुका भैया, हेन मोरे साथ धोखा हुई रहा है, तुमका अपने ग्राहक की परी ही। अरे बहन जी, तो ये धोखा अपना घर जाके निपटाइए, यहाँ पे हमारा नुकसान हो रहा है। नहीं, जौन फैसला हुई है हुई। कहे री, का भय तोरे साथ धोखा, का थी धोखा भय, धोखा भय? तुम अम्मा मोथे बात न करा, सब गुरु की बाप कोल्हुआ तुमहीं हवा, तुमहीं सब करा रही हवा। या पारा है झोला। जात ही हमें खरीदी लाए अपन जौन तोका खरीदे क होए। मोर आउब तोका सुहान ना, यही के मारे नाटक फैलाए है। शुरू ते नाटक फैलाए चली आ रही। छकि जा खरीद के, बनी जा पहलवान, ली लीन्हेस अकेले। यही के मारे मरी जात है ना, जात ही हमें। रिसुआ दीन्हे अम्मा का, मिली के शांति। अब तू अकेले ही खरीद, महूँ जात हूँ। समझावत ही तनी देर ते, एके बुद्धि में ना घुसा। खोखटा करे परी है। हट सामने ते, जात हूँ मैं। सुना, ऐसे का खरीदियो में कहत ही खरीद लीन्हे सो? पैसा तो चाही, पैसा देहे जा। ले, धरी ले। पैसा ही पैसा। अरे बहन जी, अब सामान लइ ल्या जौन लेक होए, आपके पास तो पैसा आगा, और आपकी सासू अम्मा भी चली गई हुआ, टोपी बाज आपके मनई चला गा। हाँ, लेकिन अब मोर प्लान बदल गा। अब मैं गरी छुहारा ना लेहूँ, अब मैं धोती लेहूँ। इसलिए अब मैं जाएगी साड़ी की दुकान पे। अंडरस्टैंड? अब कौनो रोके टोके वाला नहीं, न मुँह बनावे वाला। अब जैस मन आई तैस धोती खरीदियो, अब फिर नवरात्रि में पुष्पा पुष्पा दिखाई है।